चाची, तोहई तो जना हमेशा दिक्कत ही रहत है, तोप ले रे दुलहिनिया, नजर फजर लगाई देत जइही अब। हाँ, ए अम्मा, इनका सबके छोड़ा जरा, तहिन तोहे का एक बात बताई, इतनी गोर बा, इतनी नीक बा, हथवा हथवा एकर इतना साफ बा, सिसवा का अगवा काल खड़ी होइ गई ना, सिसवा ही चटकी गवा। हाँ, तो झूठ नाहीं बोलत ही, सिसवा ही चटक गे का देख के। सोचा, चाँद में दाग होइ सकत है, लेकिन हमरे पतोहू में दाग नाहीं होइ सकत है। जा पतोहू अंदर चली जा, धीरे धीरे जाऊ, नजर आइ देही नहीं ते। ठीक बा। जा, बचाई के जा। अरे, साड़ी उठा ले। अरे, त देखब ना, हमार पतोहू है, हम ना देखब त के देखे? ए बड़की दुलहिन, बिट्टी, आई इन्हें सबके पाहुर दइ दे। जात जाई। केहू जनी मुँह देखाई 2 रुपये न देही, मुँह बाय बाय चली अइही। अरे राम रे, 20 रुपये निकालू। ई जमाना ना रह गए 20 रुपया वाला, कम से कम 100 रुपया द। इतनी सुंदर पतोहू बिन 20 रुपये निकालत हऊ, तहऊ न अम्मा लाज ओज नाई लगता। आजकल कु जमाना नाई रह गयो 20 वाला। हे भौजी। का भा? जा पाहुर दे द, गाँव में मेहरारू ना आइन सब देखइ। हम का करी पाहुर दे? जा तुन दे तुन उनके पाहुर। जब से आब उनकर पतोहू मार ओकर बखाने कइ धइन आथिन, मार सुंदरी, मार सुंदरी, बड़ी निक बाटे, तनी दहेजो पाई हिन न, इही ना त कहत हिन ही। और सुंदर थवई करिन, कस तू मार गहना गुरिया लाद के घूमत, मन पर त तोहे ना आज उतरत हो। ऐसे का करे का थू? ओन तनी एक पहिन का लेहन, इतना झमकावत हन का, हमरे नैहरे वाले नाय देहन का, हम ना पहिनबई? हमरे पास नाय ऐसे लागत है की? अरे त तोहरे नैहरे वाले देहे हन त पहिन के ओकरे ना सुंदर ना होइ जाऊ, मुँह बन रही ऐसे रहे कितनो लाद अब बोलू जी, हाथ आदमी पियक्कड़ बाटे, कुल बेच बिकिन नाय बाटे, का पहिनबू कुल नकली 40-40, 30-30 रुपया वाला पहिन का, ज्यादा भाव जिन मारा कर हम। हे देखा, तोसी बहुत ज्यादा ही बा हमरे पास, जानू। ज्यादा बोला जिन, नाय पहिन देखावत है, तेकर का मतलब हमरे हइये नहीं न का? तब कत जेकरे रात न देखावत कि हमरे बा, जेकरे नाय रात का देखावे घंटा? उहे का 10 साल होई गई बियाहे का आई हो, तब वो गहना गुरिया लाद के घूमत हो, ई कुल काम मंगतिन खोत है, मंगतिन के। ते मंगतिन है। मंगती से ज्यादा तार हालत खराब बाटे जानू, 3 महीना से बैठ खाता हुई। रहे पर रद्दे रद्दे मारे चली जातू, काऊ कहबू? हाँ, तो नैहरे आई है, खाब ना का, तोहर मुँह पे मार फाटत है। अरे बापा रे, छाटा गदेला लग चली आई, सोचे थे बड़ी निक करे है हम। आ जा उनके पाहुर और दे दाहिन गाँव आई है, का झगड़ा करता हूँ हमसे? तो जा कि तू देबू, हम देबै। जा काहे, काहे तू आए रहे, हम नहीं आए रहे, काहे तू दे दे। अम्मा कहीं हम कही दे दा चाहे मत दा। भाड़ में जमाऊ न देबै। जब से पतोह को आई, मारे हैं, चौकी करा धई ना है, मार सुंदरी, मार सुंदरी, बड़ी निक बाटी कंटे परी। हम ना देबै, जौन करे खुद कर ले अपन। खुशबुए भाग गई रही, आई गई। बतावल, भाग पर आई गई रहीन है, और ओकरे बाद जब आई गईन, इनकरे घरे वाले कहतन मौसियाने गई रहीन है। जना देश दुनिया जानत नाई बाटे कि के कहाँ गा बा, के नाई गवा बा। अब हाँ, यही अब जान ले हे अम्मा, अब हाँ, ये हमरे सबके घरे केहू कुछ कह देतइ न, गाँव भर सब उललाइ लेतिन। अउ इनकरे सबके बहिन बिटिया चाहे घरे में बियाह कइले, चाहे भाई बाप लाए भाग जाए, चचा के बेटवा लाए, के बुआ के बेटवा लाए, के ममा के बेटवा लाए, सब भाग पर आइ जात हइन, त काउ हिंदू मुस्लिम में फर्क बा बतावा? सब जब घरे में बियाह कइ लेत हइन, उहइ न, ये हमरे सबके बा होतइ न, त मर्दिन एकदम धज्जी उड़ाइ न होतिन सभी। आपन बा कैसे दाबे अहिन, कहिए जात रहिन हम बोलाए त तकबा नाय किन, सोचिन अगर बोलाए लेही चली जाबे त पूछ लेही बिटिया भाग रही। हम तब उनके रहिए खाबे दान न करबे आपन, ऐसा मनई के हमें जरूरत ही नाय बा। दुई पतोहू हैं, दुनो निक हैं, माँ बिटिया बा, कायदे सब बियाह कइ देस, केहू हमें कह दे एक बात कि तोहरे पतोहू ये देख रहे, तोहरे बिटिया के देखे रहे, हमार बिटिया इतनी बड़ी होइ गई, 21 साल में बियाह कइ दे, सब बुढ़वावत हन अपने अपने के। हे अम्मा, तोहइन बोलू, पदई बोलू, देखा, जब बुढ़वाबू, त मनई भागे पराए न, लड़कियन के मन होए भागे न चाहिए। दे बिट्टी, लइ आओ। ले मम्मी। हला ला अम्मा, तोहउ लइ ल्या, अउर चाची के त देबइ न, अब का देई, उन्हें सुगर मुगर भवा बा। चाची तू जाए दे, ले अम्मा तू लइ ल्या। अरे दइ दे हो तू मम्मी, केहू घरा और होए खाए। जाए दे तू, जरतई रहत हिन, एको रुपया नाय दिन, एको चवन्नी नाय दिन, फ्री मोह देखत हइन। अम्मा हो देखा, डब्बा एक डब्बा कुल लइ ले तू। हाँ, तब का न, डब्बा के डब्बा, पचासन डिब्बा आई बे। हमरे समधी कह रहन कि जे जे आए गाँव देश में कुल ऐसे बंटवाई दिहू। अउ उहउ नाई ओम्मे हगनहिया लड्डू धरी बे सब की नैया, इमिरती बो ओम्मे। हाँ, लइ जो खाऊ। ए मम्मी, कहती बड़की भौजी कस मार गहना गुरिया पहिन के लदी हइन, कहती हम सुंदर रही उनकी तरह। अरे, उनका जलन होत आटई। अब नईकी पतोहू आई बाटई है, खूब लादे बा, पहिने बा, दोहरा तेहरा कुल गहना पाए बा, तब बड़की पतोह गांड जरता कि ए पहिन के झमकावत हइन। हम इतना दिन देखत है मंगतिनियन की नइया रहे, पिनियाव न मारई साड़ी में। और जब से छोटकी आई गई, एव हीरोइन भई हइन, रोज एक एक साड़ी बदलत हइन, टक्कर में बाई दुनो जनी। सोचत हइन छोटकी भौजी से ज्यादा सुंदर हम होई जाबई। कितना कैले लगी बन रही है, जाए दे। उहे चीज है ना, कितना गहनवा पहिने मुँह बन जाए का? तब उहे चीज। जब मुँह ऐसे बत कितना सुधरी ही ओका। उहे चीज ना। अब मम्मी कहत रहे हमरो विदाई उदाई करा। अब रहू बेटी, एक आध महीने और रहू, 3-4 महीने साइन है, 1 महीना और रहू, नहीं 2 महीना रहू, 6 महीना हो जाए तब जाए। बड़की भौजी ताना मारत रही ना वहीं के, कहलिन 3 महीना से आयु बैठ के खात हो, एक तो छमिलक पैदा कई के उन्नो के लेके चली आई हो, हम करत ही आवा बोलत रही ना वहीं के। बिटिया देखा, जब बाटू रहत हू चट्ठे बात सुने, सुन ल का जाता, मैं जाबू करे धरे के पड़े, गांड पटकबू, आखिर ससुरे में जाबू, यहीं एक फरा नाय छूतू, नेवर ना लागई। सही कहत, यहीं एक्को फरा छूतू नाय, धाई वहीं घरे छुछुआबू, धाई वहीं घरे छुछुआबू, और खुशबुआ खिए जब उ भाग परान बत का करे गई रहू? त का भा मम्मी, दोस्त यार रही हमार। दोस्त यार रही, ऐसन दोस्ती हम करना चाहे, जे भाग पर आई गई। त देखत हऊ, पूरा खानदान गन्हान बा। हमके विदा कई देता, हम जाए अपने घरे दुआरे। भौजियो के बात सुनाई खोई गई बा, मैं छोटकी भौजी 4 दिन हो जाओ। ठीक बा, पतोहिए से कह देता, एक ठे धोती दे दे, चली जा। कुछ सोना वोना न देबू का, बियाह करे हऊ? तो दोहरा तेहरा पाई गई बा, देख लिहू, तोहरे अंदर लालच आई गया। सोचत हऊ पतोहू गहना, पतोहू के गहना ना दे पउबई बिटिया, देख ला ना। हम अपने पतोहू के एक गहना मीनिया तक उठाई के ना देबई। बिहान के कहे कुकुरे का टाइम ना आए दू, कुकुरे का टाइम ना आए दू। आए तो मम्मी तू नाय समझत हो। अच्छा भैया वाला एक आखे दई दे, चैन अंगूठी कुल पायन तीन तीन चार चार ठे। तब दे देबई। देखत हऊ तोहरे बुआ एक दई उठा रहा चाची के, ओकरे बाद बुआ इतना ताना सुनिन, इतना ताना सुनिन, चच्चा कहे कि कुकुरे गटईम लटकाई दीहिन, कुकुरे गटईम लटकाई दीहिन। इतना दिने सुनेन, हम नाई चाहत ही दमादो कैसे कुकुर बनवा जाए, समझू? जवन अपने बा, उतना में रहा। एक धोती दे देता ही, 500 रुपये दे देता ही, अच्छे से गहना गुरिया में जवन सिंगार पटान रहा था, ऊ दे देता ही सुहागन वाला, बस ज्यादा मोह जिन बावा। लड़किया बच्चा होए, आऊ तुहे हंडा उठाई देब। तो मम्मी जाब अपने घर पूछी न का हमरे घर वाले की कुछ गहना गुरिया पाऊ कि ना, एक का काम ना। तो तोहरे घर वाले पूछी यही ना, तुम चली पतोह गहना उठा के दे देई। एक खनी दई देबू तो कुछ थोड़ी न होई जाए, और वैसे तो पाए हईन मजे के। अच्छा ठीक बाटे, चल दई देब उठाई के। हाँ। उ जवन तई हरवा पाए रहे ना, अपने ननदिये के दई दे, तोरे बेटवा भवा हता। हार दई देबई? दई दे, का भता? छोट मोट देबई कि हार दई देब, बतावत हूँ। का देबू ऐसे छोट मोट? दई देब अंगूठी से अंगूठी, नहीं मीना उना दई देब, नहीं चैन वैन का के चांदी के बनवा के दई देब। ए पतोहू, उहे जौन मीनवा तोहर बुआ देहे रहीन, बिट्टी के दई दे मीना ले। मम्मी, तहूँ वैसे ही करत हऊ का? हाँ, अपनी के दहिया पिराता। सोचा ओकरे ऊपर का बीते, गहना गुरिया बई नई नवेली या एक्को हफ्ता नाई भवा। चली ओसी गहना गुरिया उठाई के तोहे मांग के दई दे, कैसन ओका लागे? ठीक बा, मत दा, ऐसन ऐसन भौजाई, भौजाई आजे आए, ओकरे ओरिस तू होई गो, अपने बिटिया के नाई भऊ बतावा। देखा बिटिया, हम ओम्मे का नाई यही कि बिटिया कहे उड़ी, जानू कि नाई। पतोह वहीं दू ठी, एनहनई के संगे रहब, एनहनई के संगे हमार बीते। बिटिया हमार ससुरे समय तेल नून लगावे ना आए, मूड़ पिरात हमें बिटिया ना कचकचाए, गोड़ पिरात बिटिया ना आई जाए। इतना दिन तक त बिटिया ही करे रही। इतना दिन करू तो 10 लाख 15 लाख बियाह में खर्चा करे, गाड़ी देहे, घोड़ा देहे, फ्रिज देहे, कूलर देहे, एत्तत के टीवी दे देहे, तब त नंगी होई गई रहू। कमल वाले जब, कमल वाले जब मारू 15,000 के भट्ठा बैठाई दू, तब ना सोचू महतारी बाप पे का बीते। तो मम्मी, माँ शौक रही, अब आखिर हम कब शौक पूरी करती? बार बार बियाह होत का हमार? नाही, बार बार ना होता है, शौक रहा, चल करे ना, कौनो ऐसन चीज रही कि छूटा होत बतावा। कह दे हो, ऊपर से ताना मार के धई देत हो कि जौन छूटा हुआ है, वो अब तोसी काहे ला नाय रही हुआ, अब जाए। एक ठे बिटिया होत हिन, अपने माई बाप का सिचुएशन समझत हिन, कैसन बा, कैसन नाय। नारद मुनि बिटिया नाय होतिन, माई बाप कर्जा भले काट के मर जाए, लेकिन बिटिया अपन शौक पूरा करे, लहंगा पहन के विदाई करे। ऐसन त नाय न मम्मी कि तोहर सबके पास खर्चा करे लाए नाय हाथ गया, तू सबे तब हम जबरदस्ती काहे 5 लाख रुपये कर्जा नाय होई गया? तू जानता हूँ का, तोहे कुल मनई बताए तब आई। अब आखिर इतना से कुल भर जरी गई हो, गहना गुरिया, घर, गाड़ी कुल तो बा ना। तब फोन के कहत रहू, "माई रे, मिक्सरवा नाय दे है, ताना सुनी थे, ताना सुनी थे।" तब बेटवा सुहो पहुँचवाए, फ्रिज नाय दे रहे, कहे रहे, "दोंगे में देब," त जिद के चौथिये मंगवाई लिहू। बोलवावा जिन जा, जवन पावा तवन लेके जा, भटा, 15 दिन से ही बैठ के खात हूँ। दई लू ताना ना, बाबू न करब जा। होए इनके सबके तबउ ना आओ। हाँ, अकेले चला। यही जुड़वाई देत हूँ। ना आउब, ना आउब करे हईन, खाली फोन करब, कुकुरियन की नाई दौड़ी आउबू, नेवतौ न देब तबउ कहबू माई आई क्या? बिना नैहरे आए केहू के चला ना आइबे, समझू? और न पूछब जाब न थूकि देही ससुरवा वाले, कहीं कौनो बहुते नाई पूछते नाई, इही के चलिए सहुरवा अइसन होए। बड़की आइन है, ए बड़की पतोहू, रुक जाई उनसे मिली त देखी का भा, का कहि दीहिन इनका जहर लग गवा। ए पतोहू, बड़की दुलहिनी आवा। का भा अम्मा, मार चिल्लात हऊ तू? अरे राम रे, मोहन थूथुन बनी है मिथुन, मिथुनौ ना, मिथुन के माई। के कहे से इतना लादी ले? हमरे पास बाटे, हमरे नैहरे वाले हैं तब लादे है, तोहरे बेटा कमाई थोड़ी न कुल लादे है। हाँ, देखे के बाद होत है, जब देख लिहिन छोटकी पतोह इतना पाए बा लाद के सुंदर बनी बा, तब बनरौ लटकाए लिहिन, सोचत है लटकाए से सुंदर होइ जाबे। हे अम्मा, बानर जिन को तब हम नोच लेबे बे, हाँ। नोच लेबे बे, हाँ। बानर खात आई नहीं। बस यही बिना, यही बिना तू आज तक हमरे दिल में जगह नाई बनाई पाऊ। नोच लेब, चोथ लेब, काट लेब, इहे आवत है। बड़की माई, चली जाऊ का? चली जात गई नहीं, तेनहु थुथुन देखाई देई। हमार थुथुन जाना के देखे ना, ना देखाई देबू तू। देखत रहा सब, उल्टे, उल्टे भाग रहा मुँह घुमाए के सब। जैसे मुँह खोले दू ठे दाँत खपची, ये बरे निकालू, उल्टा गोड़े सब भगेन। अरे बापाई रे, उहे गोरकी पतोहिए पाए के तना नीर उड़ा, माँ को चलो पछतावो करबू जानू न्याय। जितना चादर रहे उतना गोड़ फैलावे, चाहे गोड़वा तोड़ ना ले, चाहे फैलाए के। तो हम तो कहीं का जात गोड़ो नाई कापन, हमें पास बहुत चादर बाटे है, दू चढ़ाई लेबे। इतना दिने बुजरव लुगरी लपेटे रहत रहीन, उहे लुगरी 300-300 वाली पहिनत रहीन। आज साड़ी निकाले हइन, उहो पिन मारे हइन। रोज ती भंगिनियन की नहीं टहरत रहो, मंगतिनियन की नहीं है। तो का देखे अतरा का केहू हमके आज? ओ, अब सब तोहे देखा ही आवता ने। हाँ। करती नहीं तो दस कतौ का। वैसे कमवा कौन बाटे मार चरचराता हूँ तू हमसे आई की है? कमवा ई बाटे जौन तोहे गहना गुरिये दे रहे, बनवाए रहे। हाँ, और पहिन ले। पहिन न ले, दा ओका छटकी के देबई। और जौन साड़ी दे रहे पाँच छह ठे, उहो दा। कथा भी तू आज वही देबू अम्मा, ओके, ओकर पहले चाल ढंग देखा, तब 10 साल, 2 साल बाद। मैं ओकर चाल ढंग हम दुइये दिन हम देख ले, इतनी सीधी बाटई, हम कुल जान गई है, दा। अच्छा, वही को रही सीधी सादी समझता, ओकर अंदर फीलिंग ये जानत हो का तू? अच्छा, फीलिंग ये चली तार ना के चेक करी क्या? तारवई ना तोरे कहाँ चेक करबू तू? अच्छा, हमार पतोह ऐसन बा, कहब दहिने घूम, दहिने घूमे, बाएं घूम, बाएं घूमे। जना उ गाय भैंस आए, तू जाथो चराए दहिने बाएं करबो के आगे पीछे। हमरे पतोह गाय भैंस बनाई दिहु तू झट से, जात हूँ लेके आवत हूँ कि नहीं? हम तो देबै ना अम्मा, आवे चाहे ल। आय? का कहू? ए पतोहू, ए गोरकी पतोहू, इहाँ आवा बिटिया। हाँ, अम्मा। अरे, अब तू यही घरे के पतोह नाई, बिटिया हऊ। एक बिटिया खोए त एक बिटिया पाए तऊ। हाँ, अम्मा। हाँ, देख पतोहू, तोहे गाँव, देश, चाची, मामी, बुआ, सब जने मुँह देखिन, मुँह देखाई दिहिन। केहू पायल देहेस, केहू मीना देहेस, केहू नथिया देहेस, ओइसे गहना गुरिया तू खूब पाऊ न। हाँ, अम्मा। नसीब वाली रहू तबे न इतना मिला, और तोहार सास तबे कुछ देहेस नाई। त ई हमरे तरफ से तोहका मुँह देखाई, चट्ठे साड़ी, चुनरी, और ई तोहे बिदा हार। बहुत नीक बा ई साड़ी। वाह रे माई, भौजी के जना करेजत भवा, हमें पे तीन तीन ठे साड़ी और हार देता है। आय? दे भौजी। मह बाइलू हूँ मगरमच्छवन की नाई, हैसे एतना बड़ा का? कट्टी कतौ का। ई अपने पतोह के मुँह देखाई देता ही। रछतिनियन की नहीं मोहजिन बावा। त ई में से एक सड़िया हमहू के दे दे तू ना। हम ना देबई। हमें बे परजौटी जैसन साड़ी निकालत हूँ, जौन परजौटी उनके माने नाई भौते। ए अम्मा, और ओही में से दे दे तू ने एक छीनी। हाँ भौजी, एक ठे दे दे, हमार मम्मी नाई समझत त तहिन दे दे भौजी। नहीं, पतोहू ऐसे उले लगबू, अब भाई हमरे सामने उलेरत हूँ ना रहत, कितना उलेरबू, दानी भाई हऊ। अब हम ये घरे के मलकिन है, जौन हम कहबू चले, जौन दूर सड़िए नाई भटाइए कलर के और हल्की कलर के बा, छू जिन। रुक। देखाऊ न देबू का? हे भगवान। छुई दीन न गर्दी आइ गे होई। गंदा हुई है। इतना हमसे तोहे सबके नफरत बा है। हमें बस परजौटी वाली साड़ी निकाल देऊ, जौन परजौटी उनके मने नाई भौतई, उ हम पहिनी थे, सोचे तोहर बिटिया आई, हमें भी ऐसे करत हूँ अम्मी। शीशा मुँह देखे या लागबा, ताक, ताक ऐसे या, ई कर। त ई करे से का होई? आज तार लगवाए है, सब दिन थोड़ी लगी रहे। हाँ, त बान्हे थऊ रस्सी मुँहे में कुल, तब बहुत कंट्रोल जुबनिया नाई ने, जिभियो में तार लगवाए ले हो तू। बतावल, हम ऐसन ऐसन साड़ी पहने हो, अपना इतनी तमक धमक वाली पहने हो। त समधी दे हन हमका, इहे तोहर ही साड़ी है, गन्हौरी गन्हौरी साड़ी। त का होत पीठ पिराई, कितनी गंदी साड़ी आई रही तोहरे हियाँ से ससुरे से। तब से तोहई कौन में बहुत नगद नगद दे देत हो, को सब तोहई लुकाई देही, ललैल नगद नगद। जैसा करबू वैसा पउबू ने। नंदे को ऐसे फूकै लाए मिली रही, तोहर बुए मुँह फुलाए ले रहीन, जौन पियर का आई रही सन उरही कलर के पदनहिया साड़ी, बॉर्डर रेस रहा, जैसे एकदम मल्लहिनियो न पूछही वैसन साड़ी। चला, तू बहुत नगद नगद देहे ले हूँ न, लेहे देहे रहा, मत दा। हाँ, चला, ठीक है। पतौ और पाई गइन, गुमान होई गवा बा। सेनुर बहोरनी दे रहीन धोती, आज तक ननद रोबान हईन। चला, उन्हें पठवाए देबे के धोती, खुश हो जइहीं उनहू। कहाँ गई पतोहिया? इहाँ आवत दुलहिन। हाँ, अम्मा, आवत ही। कह दे अपने पतोहिया से, वह भी जाए। हाँ, अम्मा। ए पतोहू, उ जवन धोतिया आई रही, पर जवन भी ना, अब हम बदल बुदुल के घरा वाला दई दे रहे, और जवन तोहरे हियाँ से नगद नगद आई रही, धई ले रहे, त उही में से दू ठे ले आवा, दई दे, ये ना हो मुँह फुलावा। ठीक बा, अम्मा, दई दे। उही में से लियाऊ, नगद नगद जिन लियाऊ, हाँ। दई देते ही अपन। और 500 रुपये उ लिफाफवा पियर का उही में बा। ठीक बा। उही में से लइके आवा, दई दे जाइए। ओम जय लक्ष्मी माता। का लक्ष्मी माई इतना प्रसन्न भई रहू हमरे घरे आवे बिना कि हमरे पतोहू के रूप पकड़ के आई गयो? लक्ष्मी माई बहुत खुश सही आई गयो। अरे मेरे माई! हाँ, करे जो हमार मुँह हमाई के रहा। तू बानर इसका आया, तू पूजा पाठ करत रही त का भा? का भा का? दाल भरी पूड़ी बनावे, खीर बनावे, हम खाई और का भे है बनावे जाए पीस पास के। अच्छा, हमार नगद की पतोह चले दाल पीसे, ओकरे हाथे में छाला ना पड़ जाए। करिए करिए हाथ में छाला नाई पड़ते, जेकर हाथ लोढ़ा ऐसे रहत है, ओकर हाथ एकदम कोमल मखमल की नइया बा। उ ऐसे लोढ़ा पकड़ के पीसे दाल ओल, ओकर हाथ ना फूलिया, लाल लाल हो जाए। फूलिया अम्मा हो? हम त आए सीली पे तरार पिसवाऊ हो, 2 किलो तो बटरी दलिये पिसवाए रहू तू त। हाँ, त परीक्षा लेत रहे, तोहरे सहूर बा कि नाई बा। हाँ, त ओनहु त सहूर लइल ना, कैसन बाटे, कैसन नाई बाटे, परीक्षा ला। उनकर परीक्षा लेके जरूरत नाई ने। पहिले के जुग जमाना अलग रहा। पहिले मनई कूटै, पीसै, हमार पतोह मिक्सर पाए बा। अब मिक्सर में हुलुलुलु, हुलुलुलु कई दे होइ जाए। का हुलुलुलु करे? सीली पे शुद्ध शुद्ध खाना बनावे, हम खाबे जानू यहाँ अम्मा हो। हमार पतोह सीली पे ना पीसे, त ना पीसे। अरे मोरी बाई रे, इनकर पतोह सीली पिसबै ना करे, हमारा मखमल गद्दा भई बाटी ही बड़ी बोलत है नहीं। हाँ, हट के जाब, चली जे धीरे से ऐसे। हट के जाबे त हाँ। स्ट्रेट एंड लेफ्ट जा। आ स्ट्रेट लेफ्ट जिन करई है, कल बनाई यही समझो हम बनाओ बनाओ ने। त हम पीस देत ही, लेकिन हमार पतोह ना पीसे। ए दुलहिन, सुंदरी, यहाँ गोरकी पतोह, ऐसे बोलाई न त काली माई भागी आवई। बानर इसमें लेके। कहत ही पतोहू, दाल झउआ भर एक भेज देहे हईन है ना, रगड़ के मारा कि जौने तू सील ही पर रगड़ है। ते काम केहू, तू पीसू जिन, तू जा ना सूजी क हलुआ बनावा फर्स्ट क्लास। खूब मजे के जेतना सूजी रहे, ओतना तू देसी घी नाऊ ओम्मे। जौने देसी घी एकदम सूजी में लटपटा बुड़ुअत रहई। ठीक बा अम्मा, बनाई देत और चीनी, काजू, बादाम, दूध ऊध, खूब निक मावा ओवा डाल, खूब निक बनावा। ठीक बा। हाँ, खूब बढ़िया बनाऊ, और दाल एक डाँड़े तू न जाबू। हाँ, ठीक बा, ना जाब। न पिसही त हम पीसब, हम आपन हाथ तोड़ देब चले। हमार पतोह ना पीसे। इतना सुंदर सुंदर हमरे पतोहू क हाथ, इतना नरम नरम, उनकर त लोढ़ा है सब। जैसे ऊ केथक पेड़ कही जाता, नीमी क की हाक चैली ओइली केथक एकदम कड़ी कड़ी हाथ बा त पीसे, ओ त लोढ़ा न लेही, ऐसे दरड़ देही, तब ऊ पिसाई जाए। हाँ। हाँ, तोहार कोमल कोमल बा छू दे। काल हमार पतोह रच के वाइपर छुई ले, फूल ही आई। अरे रहे त अम्मा, दवाई लगाई ले। हाँ, लगाई लिहू दवाई, नहीं तुम्हार बेटवा हाथ होत पकड़ के खींचे त कहबू, "ऊ!" है कि नाई? जा, दाल ओल जिन पीसू, खबरदार से। एक काम करत है न, बिटिया बहुत हमारी ही बे, उही कह देत है पीसी दे। चलो। बतावल हेलुआ कहाँ चला गवा, नहीं देखात रहत किचनवा में। भौजी यहाँ आवत है। का भाई, का तू चलाई धै ना, तू इतना जने त काम सुन ले हम। त हेलुआ कहाँ चला गवा, काम सुन लू? हेलुआ जानथू ना, अपने मखमल पतोह खियावत है सुंदरी राम के। हे भगवान, हमार माई ना वही पतोहिया के पीछे पगलाई गई जब से उतरी बाय। इहे नाई दीदी, हम जब हम पूजा करत रहन गए है, कहे दाल ओल भेज दे सुबेरे, जौन है आपन भर ओर के बनाई देही परेठा ओरेठा, अपन पूरी उरी जौन बनावे खोन खीर उर। त कहत है हमार मखमले से पतोहू खात बाटे है, पीस दे ओकर झलका सलका पड़ी है, हम ना बनवाओ ओसी कुछ, खीर बनाई दे त हमार पतोहू खाई के खाई ले जाए। खीर बनाई त खीरियो त हमें सबके नाई मिलत, बनाए मिला का उन्हें सबके? इतना बड़ा तसला लाई कि उहे चम्मच चम्मच खिया था, जैसे बड़ी कलछुल लाई चली गई होतीन। अरे मनई कहत है, जब इतने दिन पे कुछ बनाए रही, नई नवेली पतोह है, तो घरो भर सबके ओकर चिखावे के चाहे ना, नहीं तो अपने दोनों जनी भर लइ गई। अब भरे चाहे जवन करे, हमसे का, हमके तो मिलबे ना करे, तो होके काउ कही हम। हाँ, तो जब हम ये घर के बिटिया, हमार कोनो कदर नहीं, तो का तोहार का होई? बानर अस मुँह लइके जा तू। अरे बापा, इनका बतउबे ना कि हमें करही नीचे अपना भी तो चोराई के रखे है। चला सूंघिन त नाई, अब हम खाई लेबे, पहले जाई, हमार लड़के चलातन कुछ दे देई। ला दुलहिन खा, ला, खूब बढ़िया से अपन ख्याल रखा, दुबरा जिन बिटिया, मोटाई आवा, जने और निक लागा, बनरिन के गाड़ा जर जाई, जानू कि ना? ल्या, खा, ओठलाली बचाऊ छुटै ने। का रे मम्मी, जब से छोटकी भौजी आई गई है, तब तो एकदम अंधी होइ गई है। इनके सिवा तोहके और केहू देखाते नहीं घरे में? सब देखाता, कहाँ आन्हर होइ गए, आन्हर बनाई दू। तू खड़ी हऊ देखात हऊ, या घर दुआर देखात हमार, या पतोह देखाता, सब तो देखाता, तू आन्हर होइ गया। ई ना, ई सब देखात समझत ही, जब ई हलुआ बनाइन तो घरा भर में सबके देई चाहे, का अकेले भभकोसत हऊ? आ तो उही तो धरे रहे कटोरवा में, मजे तो का भरे का, लैले होते नाई पाए का? कौनी जगह धरे रहो, हम तो देखबे नहीं करे। आय, अच्छा, एकर मतलब वो झटक दिहिन बनरा। हे भगवान, घरे में तो सब संताप धरे बा जना। उनसे तो हम पूछबो करे, हमें भी हलुआ होई तो दा, का दिन नाई न कुल खतम होई गई। अच्छा रुका, माँ पतोहिया खाई ले तो बचत तू खाई लेहू। हाँ। ले रे। मतलब हम इनकर जूठा खाई चली अब? तरी जाबू, गोराई जाबू। जौन फाउंडेशन फाउंडेशन पाउडर लगावत हूँ ना, ना लगावे के जरूरत पड़े। तोहन चाटा ही इनकर गाड़, हम ना चाटा, तो गोराई जाबू ए करी, नहीं जानू, बूढ़ा नहीं त पतोह पाई गई है, जन नए आँखें काजर दे दे, कैसन पतोह है ना इनके जैसे केहू और के बाहर, बुढ़िया नहीं थे। हाँ, का का सुनाई चली गई। ला पतोहू, तू खा, इनका बोलई दे। ऐसे इनकरे बातें पे सबके हँसी आवत है, हँसत रहा, खात रहा, इनका बोलई दे। अम्मा, खीरिया नीक रहा ना? हाँ, मस्त रहा, हलुओ बढ़िया बनाए हऊ। कैसन कहत गाँड़ चाटा पतोहू का? जा, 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 तई अपने बुढ़िया को ही चाटे। भतार की क्या ठेव नहीं ते। जाए जब हम बिदाई सिराई ना देबै। अच्छा देखा, जब हम तोहई आपन बिटिया मान ले हई, त अपने बिटिया के जूठ खाई ले त का हो जाए? हाँ। मरी थोड़ा जब मंजन उंजन करत हूँ नहीं पतोहू। अरे, हम करी थे। देखी, मंजन। ई केरा? हाँ, सही, हमरे पतोहू के दाँत चमकत। ला पतोहू। ला, आराम से पिया। जरई वाले जरई, मन मोर भरई, खाई के हलुआ खीर ना। गाना गाय लेवा करे ऐसे बनाए बनाए के। बहुत बढ़िया बना। हाँ, मस्त से ला पिए फूक फूक। पानी ले आई। देखा हुचकी ना होए मेरे पतोहू के। देखू, ख्याल रखू अपन, आवत ही पानी लेके। चल बिट्टी, चल तहे तब आराम से जाए। हाँ माई, रो मत। आय, रो मत। रोई। अरे माई रे। रोई तो कभी ने, तो कभी न रोई। कवन सुख दे रहे जो तो कभी न रोई। कबो एक गिलास पानियो तो ना दे रहू, बता कि क्या तब नहीं तो रोबई। काऊ कह के रोई? मतलब अच्छा बोलब बेकार बा। इहाँ सबके बिटियन जात हिन, सबके माई आँस चुआवे लगत है, नहीं यही आई छाए बतावल। हमार चूतई नैन का चुआई। ए पतोहू। ना चुए तोहार। हाँ, अम्मा। हला ला धोती। ला, ले जा। ऐसन वैसन धोती हम ना लेबै, 200 के धोती देत हूँ। पतोहन हजार हजार के पहिनावत हूँ, तो 2000 के हमें 200 वाली धोती देत हूँ, 200 के ना होए शायद हो। ई कवन बात बा, लेहे जमाई बेइज्जती होए, सास ननद पहिले ही देखी का पाऊ। हाँ, तो ओका बे हम अलग से अपने बे खरीद ले, बाजार में जाए, बताई देब, यही दे हैं, तो सबके चलिए देखत है ना। तो ई लेबू कि नाहीं? नाहीं, ना लेबै। ले रे, 5000 रहा, धइ ले। 5000? ठीक बा, बाय बाय। बाय बाय, फिर आउब लड़का होए तब। आय, अपने लड़कियन के लिए आज रे है। कुल गदेलन मन यहीं छोड़ के चली गई। ला उठा ले धोती, इतनी निक धोती रही।